हाँ, मेरा नाम है कबाली, मैं हूँ 100 छगड़ी का मालिक। हमसे बड़ा न केहू हियाँ लम्बरदार बा, जानत गाँव जोहार बाइना। कहो छेदी काका, इहे लड़कवा आए हो, जौने से हमरे सढ़वाइन के बियाह करवावे कहत रहे? हाँ, हाँ, ओ बनवारी बेटवा इहे आ, देखा, केस मेंटेन होई के आए बा। फोन कई के बताई दे रहन, देखा, सेहरा वहरा सजाए के पूरा, माला वाला पहिर के आए बा, देखा। हाँ हो छेदी काका, लौंडवा तो बहुत जबरदस्त बा। भले अच्छा गाड़ी चलावत बा, लेकिन देखा मेंटेन करे बा अपने आप का। जय राम हो छेदी काका। खुश रहा, खुश रहा बच्चा कबाली। और हो, छगड़ी वगड़ी बढ़िया है कोली? हाँ, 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 छेदी काका, छगड़ी बाकड़ी सब बढ़िया है। हाँ, तो बच्चा जवन बियाह के ताय कहे रहन, तो ये है आए हैं उनके घर वाले, अब लड़की और बस तैयार होई के। तो अपन बात बात तब तक फाइनल करा, यही लागे चट्ट मंगनी पट्ट बियाह होई जाई ही जाने। हाँ, हाँ, काहे ना हो छेदी काका, अरे हम तो पूरी तैयारी के साथ ही मारा आए हैं। बस अब तो सोचत हई जितना जल्दी हमार बियाह होई जाए, यहीं से छगड़िन के साथे दुल्हनिया लेके चलब घरे। हाँ, ओ बेटा, हाँ, सही है। तो बनवारी बेटा, जौन पूछे उछे खोई पूछ लिए तोहरे सब। दुल्हन तू जौन पूछे पछोरे खोई पूछ लिए जानी, नहीं था बाद में ई कहा कि यस ना वस। हाँ, पूछा जौन पूछे पछोरे खोई, I am ready। हाँ, कबाली बेटवा, ये जौन हुआ बगलिए तोहरे खड़ा है, ये दुल्हनिया के जौन है, जीजा हुआ जी, ठीक है? अच्छा, अच्छा, मतलब हमार हुए वाले साढ़ू, ये नहीं हुए? जय राम साढ़ू, और हो बा, सोचत विचारत हा कैसे राजू? हमारे जस लौंडा ए पूरे दुनिया में तू दिया लइके हेरबा तब नहीं मिले जाने। ए, सारे मुँह नोचवा ऐसा मुँह बा, चला है बड़ा हीरो बने। कहा मजबूरी में हमरे सढ़वाइन का पता नहीं का होइगा। सारे तुहसे बियाह करे के पड़त बा। ए, सारे तुहका हम घरे पानी न दे, सारे बियाह करे के तो बात ही दूर बा। बनवारी भैया इंटरव्यू लिए खोए ले लिए दुल्हवा का, हाँ, बाद में ना कहा कि ऐसा नहीं वस बा दुल्हा। हाँ, तो बता बे लौंडे, का नाम बा तोर पूरा? अरे साढ़ू जी, I am कबाली, फेमस कबाली। पूरे गांव में कबाली के नाम से फेमस है। बस पूरा नाम हमारा है करमचंद देहाती। पूरे टोला में हमसे अमीर मनई केउ हइये नहीं ना। हाँ, 100 छगड़ी के मालिक है हम अकेला। अरे सारे छगड़ी बकरी छोड़ा, ये बता कुछ पढ़े लिखे हा कि नहीं? अरे साढ़ू पढ़ाई लिखे की बात करता है, I am English बोलिंग फटाफट। I am पचई पास, वह जानत है, बहुत फेमस स्कूल, भैंस चरावा स्कूल से पचई पास के है। हाँ, हाँ बच्चा, पूरा खुल के बताए दे अपन डिग्री उग्री सब। हाँ हो बड़की भौजी, तुहू सुन ली, नहीं तो बाद में कहा कि लड़का पढ़ा लिखा नहीं रहा। देखा कितना पास करे बा, डिग्री कितनी बा एकरे पास। छगड़ी चरावे देख के का मामूली ना समझी जानी, बहुत गुनी लड़का लागत बा हमें तो। पढ़वाइन के जान लिया, किस्मत खुल जाए। हाँ भैया, लागत तो बा कुछ पढ़ा लिखा, इंग्लिश टू इंग्लिश तो बोलत बा। हाँ साढ़ू, और कुछ पूछिंग है? बोलिंग, बोलिंग, जल्दी बोलिंग। जौन पूछे खोए पूछिंग। का हुई? सिट्टी पुट्टी गुम हो गई हमारी इंग्लिश सुन के? अरे अंग्रेजी में हमसे केहू आगे जा ही नहीं सकता। अरे भैया, ई सार अंग्रेजी में का बा हो, गचर गचर बोल देत बा, हमरे तो कुछ पल्ले नहीं पड़त बा। अंग्रेजिया सुन के तो लागत बा बहुत सार इंटेलिजेंट बा ई लौंडवा। बस भैया, यह सार छगड़ी चलावत बा, यह सब देख के यार हमार डाउट होत बा। अरे साढ़ू, कुछ और पूछना है कि नहीं है? हाँ, हाँ, अच्छा ये बता, और घरे में के के बा तोहरे? मेहरारू, लड़किया, बच्चा, कहाँ है कि नहीं? का? मेहरारू गेदहरा? अरे चुलबुला के बप्पा पगलाइ गा है का? अरे हमरे बहिनी ताई दुल्हा हेरे आए है, तो लड़का बच्चा करे रही है? हैं? या यार बनवारी बेटवा, ई कवन राजू सवाल पूछत हा? देखत हा लौंडा का केतना शुद्ध बा। अरे भाई एकदम कुंवारे लौंडा बा, तू राजू गेदहरक बाप बतावत है का? अरे कौनो बात ना है छेदी काका, भाई लागत बा साढ़ू बहुत मजाकिया है, मजाक करता है। अच्छा और बताओ खेत बारी केतना बा तोहरे? खेत बारी तो है हमरे 4 बीघा जाने साढ़ू। हाँ, 2 बीघा हम बरसीन बोए है, 1 बीघा हम चरी बोए है, 1 बीघा हम बा बाजरा। का बरसीन, चरी, बाजरा? अरे घास पात सब छगड़ी बकरी ताईं बोइ देहा कुल खेतवा, तो खात है का सारे तू? अरे खाए का बा, कही ताईं तो फ्री वाला राशन मिलतइ बा मोदी जी दियत यार मई। अरे तेरे, कितना सार महा दिमागी बा। अच्छा भैया, बुरा न माना, एक बात और हम पूछ लेई। हाँ, हाँ, पूछा सढ़वाइन। अरे अब तो जान लिया तो सरहज हमार बने वाली है, पूछा। जौन पूछे क होए तो हुक पूछ लिया। अरे वो तो बहुत पूछ ली, इनका इंटरव्यू खतम होइगा। अच्छा भैया, उमरिया केतना बा तोहार? देखे थोड़ी ज्यादा लागत है। बता तो थोड़ी बड़ा बा, मोछियो बड़ी बा तोहार। अरे सढ़वाइन, खाए गई धोखा ना हमार दाँत देख के। अरे हम रोज कोलगेट लगाई थी, ए दाँते चार दाँय मंजन करी थी, तब जाके ई दाँत इतना बड़ा बड़ा करे है। मोछ तो जानबूझ के हम रखाए है, तने मोछ एकदम तान के चली, पूरे गाँव वाले देखत है, आई दाँत खाए जाते। हमार रोजे डव शैम्पू लगाई 2 रुपया का। हाँ, यार बाकी उमर हमारा भाई 18 साल तो बा, का हुआ, ज्यादा उमर के थोड़ा है। अरे दुलहिन, उमर नहीं ना लौंडा क ज्यादा। अरे भाई, 18 साल के लौंडे बा। देखा, अब ज्यादा इंटरव्यू ना लिया दुलहिन, हम तो कहत हई अब इस बियाह फिक्स करा और यही लागे चट्ट मगरी बात तो बियाह कई के काम फाइनल करा। हाँ, नहीं तो इस दुल्हा फिर ढेबरी लइके हेलबू, तब पूरी दुनिया में ना पाऊबू। तो कहा हम सस्ते में तोहार बियाह करवाई दिया थी तोहरे बहिन के। हाँ, तो ठीक बा छेदी काका, अरे ठीक बा, लड़का तो बढ़िया बा। अरे बढ़िया कहत यह भौजी, एक नंबर के बा, लेकिन कौनो कमी नहीं ना। देखत यह मार चश्मा लगा एकदम हीरो लागत बा, हीरो। ए, हम तो कहत है एकरे आगे तो सलमान खान फेल है। मेरा नाम है कबाली, मैं हूँ 100 छगड़ी का मालिक, मेरे जैसा न कोई इस जहान में है। पिक्चर के सब हीरो हमरे आगे हैं जीरो, पिक्चर के ई सारे हीरो हमरे आगे हैं हो जीरो, मेरे जैसा न कोई इस दुनिया में है। हाँ, तो बनवारी बेटा, अब का सोचत विचारत हो? देखा, 1 लाख दहेज मांगत बा लौंडा। जाने, अब और कहूँ अंते अपने सढ़वाइन का बियाह करौते, तो 5-10 लाख से कम दहेज न दिए के परत। हैं, जान लिया, बहुत सस्ते में निपटाई दिया था तोहरे सढ़वाइन के बियाह। सारे बुढ़ाऊ, 1 लाख दहेज कम बा, वही छगड़ी चलावे वाले लौंडे से बियाह करवाई के। अरे चुलबुला के बापा, हम तो कहत है फाइनल करा बियाह जाने, यही से हमारे बहिनी के बियाह फिक्स करवाई दिया। लड़का एकदम हमें बहुत बढ़िया जम गया बा। अरे 100 छगड़ी चरावत, अब सोचा, एक छगड़ी अगर 10-15 हजार के बिकाई, तो बतावा, 10-15 लाख रुपया बा एकरे लगे, जान लिया। ए मोटका, तू तो जोड़ घटाव कराई लागियो। अच्छा बताओ, तोहरे सबका बियाहवा करवावे के बा हमसे कि ना अपने सढ़वाइन का? हमें ज्यादा फालतू टाइम नाहीं ना, वहीं जाए के बा और वहरी, चलिए अपने छगड़ियन के चरावे। बतावा हो बनवारी, फाइनल बतावा। दुलहिन, तुहू कुछ बोला, फाइनल करी बियाहवा कि नाहीं? हाँ, हाँ, छेदी काका, हाँ, फाइनल, फाइनल कइ दिया। रह जा, हम अपने बहिनी बुलावत हई। हाँ, हाँ, तो बुलाओ सढ़वाइन का जल्दी। हाँ, हेलो बहिनी, अरे कहाँ है, आओ जल्दी। अरे ओए, जल्दी तैयार होइ के, दुल्हा हियाँ तैयार बा। हाँ, जौन समझाए रहन, बोले वोले कुछ नहीं है। नहीं जान जाए दुल्हवा की छगड़ी का आवाज निकलती पर दुल्हनी तो बियाह ना करे। अरे दीदी, हाँ बहिनी, ओए जल्दी आवे, आवे। ए, सुनो तू। हाँ, हाँ, बस भैया, 2 मिनट रुका, दुल्हन आवत बा तैयार होइ के हमार बहिनी। बधाई हो कबाली बच्चा, बधाई हो बियाहे का। अरे लइ जाएंगे, लइ जाएंगे, आज छगड़ी के साथे दुल्हनिया लइ जाएंगे। अरे दीदी, ए दीदी, आई गे बहिनी, चल चल, चल, वो देख दुल्हा तैयार बा, चल इस बियाह कइ ले। अरे भागते दीदी, छगड़ी चरौने से हम बियाह करब? हमार सब ठीक होइ गा, देखा, गरम पानी पी लियन, हमार जौन छगड़ी का आवाज आवत रही, सब ठीक होइ गए ना। अरे साहब, ठीक आइ गई हो तू, आज ये तो सही होइ गया। हाँ, हाँ, जीजा, हम देखा फिट होइ गए एकदम, पहले जैसे सही होइ गए ना। अरे फुरे बहिनी, तो चमत्कार होइ गा। अरे बहुत बढ़िया टाइम पे ठीक आइ गई सढ़वाइन, नहीं तो तोहार जिंदगी भरभंड होइ जात। अरे छेदी काका, ई का कहत बा दुल्हनिया हमसे बियाहवा ना करे? अरे कबाली बच्चा। जा छेदी काका यार, तो अपने सबके पलनवा चौपट होई। दहेजवा मा से 50,000 रुपया जौन कमीशन मिलइए रहा, वह जाना सब भरभंड होइगा।